अमृत पिलाएंगे, अमृत। ई बुढ़वा बहुत ज्यादा मारत है। खात नहीं, टूट टूट जाती है। जौन है, पूरा जौन है, सब खेत लाग जाए दिए का जौन है। अरे बिहान लाग जाए। सब उखड़ जाए, काहे चिंता लेता है? पाँच मनई तो वैसे तो जवाब दे दे सारे, धोखा दे दे। ये हमसे उखड़त नहीं ना, टूट टूट जाती है। देखा उखाड़ा, देखा उखाड़े का है। उखड़े ना तो। कैसे उखाड़त है रे? या ऐसे पकड़ा, ए, या ऐसे पकड़ा आराम से। ऐसे पकड़त है, कौनो हुआ। हाँ। जूजू माई तरह नहीं पकड़त, ऐसे पकड़त है। अबे जरिया रहे तो जरिया लगबो करत है, पुलिया ना लागे। का पेड़ तोड़े ना, का भाई तोड़ता? का करी, उखड़त नहीं ना तो। एका यस नहीं, तोड़ा ना, देखा, ऐसे तोड़ा। ऐसे कैसे उखाड़ा? तोड़ा ना, ई ना है, छोड़ा ना। हाँ, छोड़ा ना, तोड़ा ना। नहीं, टूटे तो। फिर तोड़ी। कैसे उखाड़ दिया, तो बतावत ही कौन है? हैं? कैसे तू तोड़ता है? पुरानिया है, तो है सहूर है, हमें सहूर नहीं ना पाई। पहले दाम उखाड़त है तो हमार तुमका बतावत तो है, या ऐसे एक एक पेड़ ऐसे पकड़ के उखाड़ा। तो एक एक पेड़ में उखाड़े में कितना समय लागे, जनता गिने आएगा कितना है? समय न देखा, एक उखाड़े का आराम से। तो कल लाग भा, एक एक पेड़ उखाड़ा तो हजारों पेड़ है वहाँ। हाँ, तो एक उखाड़ा, नहीं तो ता खेतवा परते रही गई। तू अपन चिंता कर, हमार चिंता न करा। चबरिया दे। खाए के जो न पउबा त कहाँ जाबा? कैसे न पाउब खाए के? बाबू दे दिए, बाबू दे दिए, बाबू दे दिए। हाँ, तोसे मांगे ना होते। बनाओ एक दिन चलिए इहे जो ना कहिए बेटौना भूखा है, दे दिए। हमसे उखड़े, उखड़े, उखड़े नहीं। Oh no! कहाँ जाता है? कहाँ जाता है? तो पहले सुन क्या? सुन क्या का? बांधे का? एका उखाड़े का है। हमसे उखड़े ना। देखा ता झलका पड़ गया हाथे में। अब बहुत उखाड़ अब वहीं ये तो हियाँ पूरी लाइन हमें उखाड़े ही। तू का करे? तू का के तो कैठो उखाड़े? या अपने पीछे एको नहीं, हमें पीछे देखा। नहीं, खराब करबो, भाई, भंडा लाए मार। हमार दिमाग खराब ना कर तू, अपन मूड चाहे खराब कर, चाहे जो। तो दूरी उखाड़, नहीं तो भाई हमार थाप लाग गई। चल भाई उखाड़। तू दुई मरबे ना, एक हमहू दे देब ना तो झुक जाबे ऐसे, झुक जाबे। सामने मरबी? नहीं चल जा। अरे दादा, नहीं, नहीं, नहीं। लो, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ। निहुर गए। अरे भाग। यहाँ, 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 यहाँ। यहाँ। नहीं मारब ना, यहाँ। यहाँ तो। अरे आओ, एक उतरवा ले। आओ, आओ, जौने उचरबी, अक्का दो पेड़ उचर, आओ। नहीं मारब ना, आओ। याद है दी। आओ। कान पकड़ा, मरबे ना। आओ। नहीं, मरबे तू। आओ। मरबे। ना मारब, कहत ही। तोरे माई कसम ना मारब। चल, चलिए। एक एक पेड़ चार। चला। अरे हथवा छोड़ दे, माटी लागत है। अरे बैठा, बैठा। भाग, भाग सकत है ना। कपड़ा गंदा करत है, बड़ी अच्छा करत है। बैठा। बैठा उचारा। हाँ, बैठा। उचारा कहूँ जाए के नहीं है, ओकर खेत लगवाओ का है, केहू दिए के ना है। हम जानते जो ताल में बाटे। और ये भी दूसरे का, दूसरे के जहाँ प्लान जाए, हम खुद लगवा डारब। तो बेरा उचार, पहले बेरा उचार। बैठा ना, बेरा उचार। हम उखाड़ब, उचारब ना। हाँ, उखाड़ा, उखाड़। कुछ कर, तो जोन मन का तोन कर ली, तो कर। Oh no! नहीं, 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 नहीं। ये कर दिया, हाँ? ये रुका दिया है। तू का हम प्रेम से बुला के लावत है, भैया है, बाबू है, हाँ, बाबू है। तो जौन है एका उखाड़, तो जो नौटंकी आवत है। वो बनती है। इतना सूझ गया। नौटंकी ना भरा, कला ना भरा, अढ़ैया अढ़ैया खाबा। ए बाबू। बाबू, बता। बस जाना। बेरन उखाड़। यार। गर्मी बहुत। यहीं रहा, पानी मंगा देते हैं। हम जाते ही लावे। नाही, यहीं रहा। खाना ना खाए, भूख लागी है। तो पकड़ो, का खाए रहे? सवेरा रोटी सब्जी। रोटी सब्जी खाया ना? ज्यादा ना खाए, दुई रोटी खाए रहे। रुका, हम फोन लगा के पूछ लेते हैं। कैसे पूछबे? तोरे माई से पूछब, कितना देर है, का खाए हैं, इनके भूख लागी। अब ये टोटल लेबे? खाना केहू खाए तो ओकर फोन पे पूछा जाए। 950678 कि कितना खाना खाए? 3। हेलो। और कतो इतना उखाड़े हो? अरे कहाँ चली गई, चली जात ही जौन है। अरे ये जौन है, यहाँ भूख लाग गया, का पाया का खनवा तो बेरो ना मिला रहा का? अच्छा। आठ ठी रोटी। अच्छा, आठ ठी भात। अच्छा, रोटी, रोटी, हाँ, उहे तो रोटी तो हमहू कहत हई। आठ रोटी, एक पौआ चावल और पनीर के सब्जी। अच्छा, खीरियो। चला, रखा, रखा, बस, बस, ये हम चाहत रहे। ये हम चाहत रहे। जाए खाए? जाते हैं। ई बतावा, हमें चूतिया समझत का रे? नाही, तू बहुत घरे में बुद्धिमान है। खाना बना है, आठ रोटी खाया ना? कै दो रोटी बतावा ता? भुलाई जाइत ना। इतना मारत है, याददाश्त कमजोर हो जाए। पौआ चावल जो चूरा पेटता हो, तब तक चावल खाए हा। आ खीरियो पी के आए हा ऊपर से। हैं? ये है ना? कितना चावल, कितना चावल? खाया कि नहीं? देखा, पेट देखा। क्यों रे? कहाँ? जनात नहीं ना। हाँ, रुक, रुक, देखी। पची गया ऐसा। यही गैस तो ना बनती है। रुक। अरे दादा रे। रुक। हे बुढ़ऊ। अरे, हो सके खराबी आवत हो तोरे, नहीं। तोरे। तू अपन देखा, अपन देखा। डॉक्टर के पास चली है। डॉक्टर ने, ये बताओ हमका। रुक, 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 यहाँ। या, पेट भरा है, बतावत है, वो आज वना पचका है। गैस बना रहा तो एकदम ठोस रहा, कुछ जो ना वो करत है। उल्टी होती है। बेरन चार हम जानते हैं, कला बहुत भरत है। कलिया जानता हो, ये निकल के रहे जो ना है। कहाँ निकल ये गए? झूठ बोल के, कलौ ना उचारे। अच्छा। आज इनका जाए नहीं दिया। उचार रे। क्यों रे? हे भगवान, ये तरह गटवा जौन है, नदिये जल्दी चाहे जौन हो जाए। तोहे पियास लागी है? नाही, हमरे पियास ना लागे। हम जाते लवे हैं। तू बैठ, बैठ। पानी हम मंगा देत ही। ए, अरे लौटिया बाबू है हमार। राजा बाबू, राजा बाबू। अरे भैया है, लौटिया है। आवत है, आवत है। तो इतना पानी लेके आवत है। पानी के साथ का लाई? तू रहा दिया, हम मंगा ले पानी। बैठी ना। अरे अगर जाता है तो पानी ले आओ, वो ठंडा फ्रिजिया वाला। आउब तो ले आउब, ना आउब तो ना लाउब। आउब तो लउबा, ना आउब तो ना लउबा। आवे कहाँ है? देखा खड़े बिहान लागे। क्या तो पैसा चाहिए? ठंडा पानी कहत है, ठंडा ना कहत है। बाहर से नक्का बुढ़वा, सुना तो कम तो का। ठीक है, लेकिन जा, जल्दी आया, लेके आया। आज बुढ़ऊ को अमृत पिलाएंगे, अमृत। ई बुढ़वा बहुत ज्यादा मारत है। ई बरस बदरिया, अम्बे माँ की दुआरिया। वाह भाई वाह, कितनी गर्मी है। पनिया पीबे? कनवा में का चिल्लात रे? अरे मारे ना, मारे ना। बहुत डर लागत है, बहुत तेज मारा। ई का पनिया लेके आया? हाँ। कहाँ रहा? बहुत देर लगा दिया। अरे निकाले में समय लागत कि नहीं? का निकाले में समय लागत? अरे पानी लावे में समय लागत। हाँ, तो ई कहा पनिया भरन समय लागत? हाँ। कहा था निकारन समय लागत। का फ्रिजिया से निकाले में समय लागी कि ना लागी? कौनो शब्द बोला करा, उल्टा ना बोला करा। लइकी अउबो करे, और चिल्लाबो करे। अरे दादा रे। सही है ना पनिया? शंका है का कौनो? मांज के पोंछ पाँछ के एकदम साफ पानी लेके आवत है, एकदम कौनो दिक्कत लिए के नहीं ना, तू पिया, निश्चिंत पिया। पी सकी थे ना? एकदम बढ़िया स्वाद। पनिया कैसे लागत है रे? अच्छा लागत है। खटमिट्ठी, खटमिट्ठी है, लेकिन मजा आवत है पिए। हाँ, मजा आए। केकरे नलका के आई? हमरे नलका के आए। के तोरे नलका के आए? अपने नलका के आए ना? अपने नलका के ना आए, हमरे नलका के आए। अपने के? अरे, वह आपन नलकवा के ना। हमार तो है अलग अलग नलका है, तू हमरे नलका के पानी है। अच्छा, तू अपने वाले लावत है। हाँ। सब पी लिया तैयार। पी लिया, और सबका पिया दिया, नहीं सब पी लिया, का करे का? कबो पानी नहीं पिया, बहुत नीक पानी है। आराम से पिया, नहीं हगी मर गया। इतना पानी हम आज तक जिंदगी में नहीं पिए रहे। अरे तो पिया जावा भैया, पानी पीबा? पी लिया हो, तू पी लिया, दुई घूंट मार लिया। पी के आवा है जान। पी के आया है? अच्छा, तो मैंने कह रहा पी के आया है। रात गया, फिर एका मैं पीबे। हमरे पानी लाया है। ले लिया, घूंट घूंट मारा, दिन दोपहरिया रात सुबह। हाँ। चला आवा। चल हम। चल बे। चल बे, काहे गुस्सा से? गरम चारा तो बस। गरमा ना करा, इतना गर्मी है। हाँ, चला। पानी पिया दे है, ऐसे आनंद आई है हमें। और जुटा, जुटा। यमक पानी अब हम केहू के न दियब। नहीं, नहीं, बताया फिर जरूरत हो, बता, लेके आओगे फिर। फिर मंगाओगे बस। हाँ, हाँ, लावे में कौनो दिक्कत नहीं है। वही, फिर चला जाओ, लेते आओगे। यही में के कल धान लागे, यही में के पानी लाया। ठीक है। आ तू आया। ठीक है। हाँ, खेतवा तोहरो लगा हुआ है। कर देने दोनों चक्कर में। अब तो उतना तो खड़ी गया लगाओ भाई, तो जा सकित ना हम। जा, लेकिन बिहान आ जाया। आ जाबा? जा दिया, कुछ दूर जा दिया तो बताइए। तो दूर से जाए का मतलब है? आज सोचे देबे, उतनी दूर जाए के बाद। बिहान धान लागे, गायब ना होया। ठीक है? का कहे? बिहान धान लागे, गायब ना होया। आया। का कहे? सुना नहीं। है जी। भाई, ऐसा ना कर।